बाटे? बस ऐसे पार्टी है, कुछ स्पेशल। Special party? केहू खास आवत बा का? के आवत बा? दोस्त हन, सऊदी से आवत हन। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटेन कमेंट में ज़रूर बताइए। आशा करते सब बहुत अच्छा होइए। तो भैया रे, अगर आप सबका हमार ब्लॉग अच्छा लागा हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। तो भैया रे, आज आए बाटेन गुन्नू के पापा हमरे, मतलब गुन्नू के पापा के दोस्त आए बाटेन सऊदिया से मिले। सऊदी में रहत हैं, उनके गाँव कतौ बा, हमका पता ना बाटे। तो गुन्नू खातिर और गुन्नू के पापा खातिर गिफ्ट लाए बाटेन। एका सब आप सबका हम देखाउबे ब्लॉग में, आप सब ऐसे ब्लॉग में बना रहें। फिर उनके खातिर का का तैयारी करत बाटेन गुन्नू के पापा, वो आवत बाटेन तो उनका सरप्राइज दे बिना का का तैयारी करत बाटेन, एका सब आप सबका वीडियो में देखे के मिले। आप सब ऐसे ब्लॉग में हमरे बना रहें। ई का करत बाटे गुन्नू के पापा? प्याज छीलत है। तो आज के दोपहर में प्याज उआज छीलत बाटे? बस ऐसे पार्टी है, कुछ स्पेशल। Special party? केहू खास आवत बा का? के आवत बा? दोस्त हन, सऊदी से आवत हन। अच्छा। उन्हें बिना इतनी बड़ी तैयारी होत बे? पनीर बने, पनीर। तोका से एक तो मिले कि ना, ना पनीर खाए क्या? रात हम पनीर खाबो ना करी, ठीक बा? हाँ भाई। वैसन डॉक्टर रोके है। हाँ। डॉक्टर ना रोके बा, हम खाबे ना करब, ठीक बा? अब ना छीले। तू लहसुन छीले बैठा बाटे। या देखत नाने, वो बहुत महंगा है। लहसुनवा? और का? कै रुपये में बा? 400 रुपये किलो। पनीर से महंग है बा। तो पनीर में डलबे ना करे लहसुनवे। सौदवा कहाँ से आए? ग्रेवी अच्छी कहाँ से बने? बिना लहसुन प्याज पड़े ना बने। दोस्ते का खुशी में इतनी बड़ी बा कि अब दोपहरन से प्याज काट के रख के पार्टी करे जात बाटे ने। ए मामा, क्यों हो, कहाँ? अरे यार भैया, अरे मामा। कहाँ रहे हो मामा? कहाँ रहा तू यार? यार, हम लोग खाना बना रहे हैं। और ये हमारे भैया नदीम भाई हैं। और ये भैया का क्या नाम भैया? मनोज। मनोज सोनकर भैया है। ये भैया सब चल के आए हैं। कहाँ भैया? परियावा। परियावा। परियावा और आलापुर काले कांकड़। परियावा? आलापुर काले कांकड़। आलापुर काले कांकड़। कड़े मानिकपुर। कड़े मानिकपुर, इधर से आए हैं भैया रे। ये हमारे नदीम भैया जानता है, दुबई में रहत हैं भाई। सऊदी। सऊदी यार, सऊदी कहाँ भैया, स्पेशल। सऊदी में रहत हैं भैया। और दुबई मतलब का होत है भैया, खाना, अरे यार भैया, गलती है यार भैया, सूरज ना, इनके सऊदी यार भैया, सऊदी, देखा, सऊदी, दुबई मतलब शुरू से लास्ट में वही पड़ता है ना। और कुछ कहा चाहता है? तो हुआँ भैया खाना बनावे, खाना, अच्छा भैया, हुआँ आप खाना बनावत हैं तब खात हैं कि हुआँ आपको सबको मतलब नहीं, नहीं, हम लोग खाना बनाना है, खाना है, रहना कंपनी का है। अच्छा। 6 घंटा ड्यूटी है, लाइट का काम है। तो भैया हमारा अरे, आपका एक बात बतावे चाहते ही कि नदीम भाई पूछन कि आपका, मतलब आप सबका का चाही, तो बहुत हमसे सोचत सोचत हम कहे, "नदीम भाई, एक ही टार्च लेहे आवा।" वो हमका टार्च का तो बताए दीन। वो हमका पहले से पता रहा भैया, सुने रहे कि दुबई, मतलब सऊदी में फेमस रहा। हाँ, टार्च तो बताए दीन भाई। ओकरे बाद रात की सोई गए ना, तो सपने में का दिखाता है कि अपने हियाँ से हम टार्च जलाए, तो ये कहे रहनी 1 किलोमीटर तक दिखाए। अपने हियाँ मतलब महुआ टार्च मारे, मारे भैया सीधा रामपुर तक जगह है, रामपुर। रामपुर ना यार, बहेरा तक। बहेरा तक यार। बहेरा। बहेरा तक का भैया। हियाँ तक मार देंगे का? तो हम कहे कि जौन आटे जैसे टार्च मारे, तो हुआँ वाले हमका सपने में का देखान कि खड़ा होइ गएन लप्प से। पुलिस आई है का? पुलिस आई के उठा लइ गए हमका जेल कि कहो तू कौन टार्च लाए कि मार दिया कि जौन आप पड़ोस गाँव का आदमी जाग गया। अब पिछवाड़ा डंडा बहुत मारे हो तो। अरे जेल में जनता यहाँ का होत भाई। मोर है क्या ये? हाँ, मोर। मोर है भैया, हमरे के यहाँ मोर सबसे मोर नहीं है, ऐसा पंछी यार, अगर एक पड़ाका सुने के बाद जाला तुरंत बोले लगे, मतलब प्रसन्न हो जाते हैं, प्रसन्न। खुश हो जाते हैं। अब सुनो। फरुआ या? पाइप या बेटा? हैं? शशांक डब्बू? का बा? लाग जाए। चलो घर चलते हैं, चलो। मेला? के कहिस मेला जाए बेटा? नाहीं, हमका जिन नहवावा। अरे ना नहाब हम, अरे ना नहाब, अरे ना नहाब। अरे, अब माटी लगाई है। तू इन तो लगाउबो बहू बेटवा मटियो हमरे। हाँ, नहीं नलको उचाल ला बाटे का बेटवा? ई जौन ले बाटे तबड़क के। हाँ? नलको तू उचाल लाए हमरे जान। इहे जौन ले बाटे का बाई? हाँ? टंकी भरे वाला है। हमका नहउबे? आई नहाई? तू जब अपने बुआ बोलाला नहवाई दे। तोरे मटिए के लगाए रहा? मटिए के लगाए रहा गुन्नू? तोरे, तोका लोटाए के रहा? बंदना बुआ? कह दे हमरो दाँव आए बच्ची। हाँ बच्ची। चलो, आज तो तैयार हो, चलो घरे। हम ना नहाब, चलो। हम ना नहाब। नहीं, तू ढोवे, काम ढोवे ले। लाग जाए बच्ची। चलो, हम सब वीडियो शूट करके अब घरे जात ही। आज बहुत लेट होइ गया है, जैसे आप सबको बताए रहे ना, इनके गुन्नू पापा के फ्रेंड आवत बाटेन, तो उन्हीं के चक्कर में थोड़ा लेट होइ गया वीडियो शूट करे में। तो अबहीं वो गैन, मिल उल के गैन घरे, तो वीडियो शूट भा, तो आवत एकदम अन्हियार होइ गया है। अन्हियार का होइ गया, 6 बजत बाटे। तो अबे अन्हियार ना भा है। अब आज ठंडी कौन दिन आजकल के, जल्दी अंधेरा होइ जात है। हाँ, तबे दुनिया जानती है, घाम लागत है हमरा मुँह पे। अरे, अथवे वाला बाटे जाना, अन्हियार है, ये घर पहुँचे तो अन्हियार ना होइ जाए। अबे हियाँ जाबे, कॉपी करउबे, कॉपी कराए के बाद फिर घरे निकला जाए तो अंधेरे होइ जाए। तो भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बना रहा है। अगर हमारा ब्लॉग अच्छा लगा हो, लाइक शेयर कमेंट जरूर करिए। तनिक शेयर कर दइहैं भौजी का। ता सरहा जाइए, भौजी न होई। अरे सरहाज भौजी न होती है। हाँ। तनिक हमरा सरहाजिए को शेयर कर दे उठाए के, हाँ। अरे तोका ना कहते ही, उठा का वीडियो ना। हाँ, तो इस कहा ना। ना पब्लिक समझे तो इनके कहते हैं।